हुरक बड्डी अड्डा, तोकर बाप बुड्ढा, तोकर माई लंगड़ी, पकड़ चल टेंगरी, पकड़ चल टेंगरी। का करी, आज हमार मन कहत रहा ना, जौन दहिया में भिगाई दियो का, काव कहथिन, काव कहथिन हो, दही बड़ा कहथिन। आज हमार बहुत खाए मन कहत रहा, बड़की अम्मा से 10 ठो रुपया मांगी तो। ए, ई दाई के का होई गा, हथवा गोड़ा ऊपर उठाए पड़ी हैं। दाई, ए दाई, देखी तो भैया, कहूँ चली तो नाई बसी, तनी भर ठंडी लागे पुटुक गए हूँ। हरी मोरी माई, ये तो चली बसी, चली बसी, अब लागत है हफ्ता भर फिर नहाई पड़ी। लेकिन एक बात है, हमरे लाग है बहुत तेज भूख है। चली खाना वाना खा ली, तब वही लागे बताई बड़की अम्मा का, नहीं तो आज खाना ना मिली। ए बड़की अम्मा! का हुआ रे कलुआ, का हुआ? जल्दी से खाना दे दे तो ठू बात बताई। कवन बात? बताओ तब दे खाना। बताई? अपने घरे पूरी सब्जी बनी 13 दिन बाद। तू हई जा माई धरही, कवन बात हुआ? आजे बिहान बनी जाए पूरी सब्जी बने खे तो। नाही बड़की अम्मा, ढेर कुले मनई रहत है और हलवाई आवत है बनावे तो नीक लागत है। काहे रे, केहू यहाँ कोनो काम काज परे वाला है का? हाँ, परे वाला तो है अपने। अपने कवन काम रे? दाई पुटक गई, इन्हीं के लेती। तू है री, इन्हीं धरा आओ। आओ पकड़ के तार चुरकिया पांच दाई भननाई पटकी थे। मने ऐसन कहे चाही रे, बूढ़ पुरानी आदमी कहिया। देखो, हथा गोड़ा ऐसे फैलाए पड़ी तब का? आय, हाँ रे। देखे कहूँ कलुआ सही तो नहीं कहा था ना, ये भी रही मऊ भी रही पड़ी जाए। हमें खाना दे दे तब देखो वही लागे, नहीं कहूँ पुटुक गए हुई तो हमें खाना ना मिली। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो। हाय रे मोरी मैया, ई तो इनके मुड़वा ठंडाई गा है, लागत है सही चली बसी का। अरे हे हमार बूढ़ा, आहाहा। बड़की अम्मा जाई गौवा भर में जना आई। अरे हमार भैया, काउ बताई ददई। अरे बड़की अम्मा, एक काम करो ना, तू बैठो, हम दौड़ के जाई जना के आई थे बड़के बप्पा कहिया, आलू गोड़त है, गाँव में जना के आई थे। हे बहिनी, केहू है नाई, लाओ दुई कवर खाई लेई, नाई तो अब बस अब आई जइहैं तो सारा दिन भूखे रहे के परी। चलो, तू हमार पतोह हो ना, तो हमहू तार सास होई। देखी थे आज। देखा थो भैया बहिनी लोग, नींद लाग गए, सोई गए, ते मरा जान के गई है खाना खाए दुई कवर। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। आवत ही भैया लोग, आवत ही। हाय रे मोरी मैया, बूढ़ा चल दिही, चल दिही बूढ़ा, तनी भर ठंडी नाई लाग पुटुक गई। बैठो दखिनहा बहिनी, बैठो। अरे जीजी, ई कैसे का होई गया अचानक? अबहीं तो ठीक ठाक रही, बैठी रही। अरे ललका बहिनी, काव कही, भगवान टढ़ान रहे, हमरे बूढ़ा के बटुअर लीन। अबहीं सुबहिया माठा भात खाई है, पाँच पाँच रोटी तहियाए तहियाए खाई है। हाय रे मोरे मैया, जाओ मोरे दादा, गजब ना होई गए यही भी रही महीना महिया। अरे ललका जिज्जी, बात ही नाई है। सबसे गहकी बतिया तो ऊ है कि अयोध्या जी में सरजू जी नदिया खूब भरी है, तो फूकिहैं कहाँ एन्हे बूढ़ा के? ना रोवो ए बड़े जने, ना रोवो। अरे हथवा पसारी कई औ दांतवा चियारी के चली गई बूढ़ाई काम मोर बिगाड़ी के। काव समझावे ललका जिज्जी, बड़की जिज्जी नाई मानत है, रोए रोए आपन हाल खराब करत है। अरे मोरी मैया, अरे जीतई भर हमसे झगड़ा खूब कैली, झगड़ा खूब कैली, चैन से रोटिया ना खाया दी बूढ़ा। जाओ भली भाई, तोहरे कहे में रह गएन, कहे आलू बोए आओ, आलू बोए आओ। हम आलू ये बोवत रहेन, दुई टोक बतुआयु नाई पाएन। काहे न कहाँ कुल गहना उहना धरे हैं, भर के उरके लुकवाए, कुहो ना माई बताए पाई, अब काव कही। अरे टेंशन ना लियो, गहना वहना बूढ़ा कुछ नाई बचाए हैं। अरे दखिनहा, गहनवे के चक्कर में है बड़े जने। बड़की अम्मा ऐसा है ना, और सब कही ना कि चलो आई थे। ठीक है, कह दो जल्दी आई है। हे जिज्जी, कुछ कहा मानो, ये मेर ना रोवो जिज्जी, नाई मूड़ पिराए लागी, तबीयत खराब होई जाई। हाँ बहिनी, सही है कहती बाटियो, सही कहत ही, लेकिन अब दुआरा मोहारा वाली तो होई के चाही। अरे सारा गहनवा बिटियावन कई दई दी, बिटियावन कई दई दी, हमई खरती कुछु ना बचाई हमरे बूढ़ा। आहा। अरे झिनकू के मम्मी, धीरज धरो ददई, तू तो और रोए रोए जीव छोड़ देबू। अरे गहना कौन बात है, अभी देखो गोड़ा हाथ में बहुत पहिरे होइहैं, उहै निकाल लियो, सबर कइ लियो। ए बड़की जिज्जी, बूढ़ा के नकुनवा में रुई लगाई दियो, रुई। आछी! अरे बाप रे, लागत है तो जिंदा हुई गई। कहेन ना वैसे रही तो छो छाओ ना, और नुकना में रुई घुरेसव, आधे रास्ता जाए के लौट आई छींके के मारे। तोहई भगवती माई लोढ़े, हम छींके मारे नाई आए थे दादा, हम जिंदी रहनी है तो सबके नौटंकी देखत रहन कि देखी केतना के अम्मा मोहात हो। अरे मम्मी, तो हमहूँ तोहरे लड़िका होई, लगा बैठा रहन, देखत रहन ससुइया चलत है, हम समझ गए तू नखड़ा किहे हो, तो हम कहे रुको, अब हमहूँ वही हिसाबे बोली। तोहार नखड़ा देखे के बाद रुइया में थोड़े मरचा लगवाई दिए रहन कि देखी तू कब तक सपटा मारे रहत हो। तोहे भगवती माई झरे, जान गए, जान गए तू लुटावन के लड़िका हो। अहे मोटका, तोहार हम काम बिगाड़ के चली गए ना। सुने ना तोहरा हम। अरे अम्मा, हम मजाक करत रहन जानी, कलुआ भले जानत रहा तू मर गई, लेकिन हम आए देखे तोहार ससुइया चलत रहा। भैया गजब न भई, हमार पूरी तरकारी चला गए। बड़की अम्मा, हमरे पूरिया तरकारी का हुई? चला तुम्हें रीनी, चला तुम्हें बनाए गई थे पूरी तरकारी। हैं, नाहीं तो तै और केहू के मार डरबे। चली तो नाहीं, जाओ बनाओ, बना के लेके आओ, वही करती हम उठ के बैठे ना।